लियावत हैं साइकिल खातिर। आज चलते हैं कि एक दिन अपने दोस्त राम से कहा साइकिल यार देवाओ। सचिनवा सार पागल है सारे, को कह रहे यार 3-4 दिन साइकिल देवा दिए भैया, साइकिल वाइकिल ना देवा, पता सरवा घर होई कि नहीं होई। पता सरवा दिखाता ना खेतवा लगा साइकिल की। सचिनवा पता न घर बा कि नहीं आया, चली देखी थे। झटको तो ना चालू सार करे बे। नहीं निकलता है, झटको तो ना चालू बाटे। और हो सचिन? ठीक बा हो। कब आया है राजू? ज्यादा ना दिन भाई, 1-2 महीना बा, का करी हो? तब यार साइकिल वाइकिल बिचाऊ में बताओ यार, घर वाले बहुत गरियावत है ना मेरे। नहीं यार, बिचाऊ तो ना यार, बिचाऊ मत बताए दे। तब कहिए बिचाए, मतलब यार बताए यार कि वो साइकिल वाइकिल बेचत हो। चला ठीक बा, नहीं बिकाऊ दास कहत रहन बिकाए, देखा, पता चला करे के ठीक बाद है, तब जाता ही घर। तब यार साइकिल बताया, मतलब 1000 रुपये कम हाँ, तो बिकाऊ दास कहत रहन, कानी कहाँ के साइकिल है, अब बिकाऊ दास हमसे मिले तो बताओ। अगर अच्छी चोरी फोरी साइकिल देवाए, कहाँ चोरी बहुत सस्ता मिलत है। ठीक है, चोरी सही दिखाओ, देवाओ, मतलब एजेंसी से निकली रहा है साइकिल, हुई कही जा चोरी साइकिल है। ठीक है, हाँ। चला यार, तब मिलत फिर देवाए दिए। ठीक है। जाते घरे जब हम मिलबे तब देवाओ। ठीक है, जाते ही तब घरे। 2 रुपये के बा साइकिल, सोचे बेच दे हम एका। आज बहुत बात मन करा साइकिल बेचवाइया। ए भैया, तो साइकिल कहाँ के बा? तो एक जने हमसे मिला रहन, साइकिल लेवइया रहन, कहन हमका एजेंसी से दुकानी का उ कहा रहन। एजेंसी से ना, अबहीं राजू हमें जो नइके 15 दिन भब लिख ले का भैया हो। 15 दिन भब दारू केवल हमार लाग, हम ले ले अपने बिटिया खातिर एक, जानते हैं, ताकि स्कूले जाए खातिर। चला तब हम दे देबा, दारू के हमार लाग, बस लेके आए भाई, घरे में चोरी से कैसे लेके आए भैया एक हम। अच्छा, अच्छा, हाँ, ई खेतवा में सरसों, खेतवा में काम करत रहन, चली पूछ ले। कहीं देख ले, पूछ ले भाई, तुरंते पूछ ले भाई, हमें तुरंते दमो बताई दे, तब तो बताओ दमो जौने मिले उहे दे दे भाई, जौन 1500 में बेच हाँ, जौने मिले 1500, जौन 600, 700, 800 मिले भाई, दे दे हम जौन है के। चला ठीक, चला, चला ठीक बाटे, हाँ, आवा चले, देख ले कहाँ करते हैं वो। चला ठीक भाई, चला दिखाई दे भाई। यार, साइकिल बहुत बढ़िया रहे, लेकिन तू बेच देता दारू चक्कर में, का का बताए यार, दारू पिए के मन का, का करी भाई, जौन है के। ब्याज हमसे ले लेता ना। ब्याज वाज पे ना भाई, ये देखा है या कहे तुरंत ब्याज पे? ब्याज पे हम दे। भाई, दे देता, तू अपन बेच लेता, बल्कि हमें दे दे भाई, पैसवा दे देता भैया, हमें दे दे भैया, पैसवा दे दे। दारू कम पैसवा दे एक बार भाई। अरे राजू, हाँ, बेवड़ा है भाई, दे दे भैया, हम बहुत अमल लाग बाबू। चल, हम बेचवा देते हैं। हमें पैसवा दे भैया, ना दे भैया, पैसवा बेचवा दे, तू ले जे, बल्कि साइकिल भैया, दे दे पैसवा भैया। अरे, हम ब्याज माने हैं कि नहीं? अरे, ब्याज माने भैया, दे साइकिल तोहका देत है हम साइकिल। साइकिल ठीक है, लेकिन उनके घरे बियाह परब, तुरंत कैश ले जाते, देते। अरे, बियाह परब उनके राज दूसरे का तो हम भरोसा बहुत जने दवाई दिए भैया, हमें दे पैसा भैया। चला, तार साइकिल बेचवा देते, चला, बेचवा दे भैया, चला, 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 चला। भैया, कहाँ बाटेन हो? अरे यार, हाँ, वो सर सही है। औबा भैया। आओ भैया। यार, हे साइकिल ये खरीदबा? का हो बिकाऊ दास? इहे कहत है साइकिल ये खरीदबा, साइकिल ये कहत रहा, ले रहा ना, ये है। का हो? हाँ भैया, बेचब हम जल्दी। देख ले, कुल ठीक ठाक बा, खड़ी भैया, एक हफ्ता ले बाबा हम। यही। नहीं तो हम ना बेचब। नहीं, हम उठाई देखब पहले ना। नहीं, हम ना बेचब, हम ना बेचब, एक जो पूरा, पूरा बेचब साइकिल, हम ना बेचब हम। हम ना, राज तू बहुत, तो यहाँ बहुत ग्राहक आई हैं, समझा? तो यहाँ बहुत आई हैं, समझ लिया? तो एक यहाँ बहुत जने आई हैं, समझ लिया? ले, तो बतावा। चक्का के बात नाहीं करत हैं। हाँ। मतलब साइकिल के उठाए उठाए टंगिए देखत हैं, वालवा त नाहीं, किडनी त नाहीं गड़बड़ बा। नाहीं, किडनी ना खराब बे का, नाहीं डॉक्टर के यहाँ लेके दिखाई दे हो। देखाई देता ना। किडनी देख, हमें वाल देख ले भैया, ला देख ले। एकर देख ले, किडनी देख ले। सही बा। देख ले भैया। केस के चला ना, ना भाई, चला जानते ना का भाई। अबे सिखा दे लइके। अबे सिखा तानी। भैया, पैसवा हम दे, हम जाए भैया। हम तो ऐसे ले खो, तो ले जाओ, नहीं हम तो ऐसे देखी भाई। भैया। ये साइकिल ही बेचा हुआ? हाँ भैया, ये बेचा ये खातिर बोला था का? हाँ भैया, ये बोला था। बैठा है, हाँ। बिकाई नहीं है। कितने में देते हैं? हाँ? कितने में देते हैं? कहत रहन 11,000 ले भाई। 11,000? हाँ, तो हम कहे 11,000 तुम्हारे चक्को ही दे दे ना। सरवा मानते ही नहीं, चक्को ही नहीं देत बा। बेड़ा, बेड़ा ओड़ा है क्या? हमें पता ना है। अब बिकाऊ दास चक्कवा में दाइल बा। कहो बिकाऊ दास की बात पूछे। दाइल नाहीं, कुली बाटू। तो सुना, सुना, सुना। कि कोनो मतलब ऊपर ऊपर तो ना आइए का? बेवड़ा है, एका बहुत ज्यादा दाम जिन लगावत जाया, थोड़े मिल जाए। ये हम ज्यादा नहीं, 2000 लिए, सारे काम हो जाए। अरे, 2000 ले, काम हो जाए। 50 रुपये ले नहीं। चला ठीक है, तू 50 से रेट लगाया, जेकर ज्यादा हो जाए, ले ले, जेकर लगे ज्यादा पैसा होए। और राजू, मैं गेहूं सेहूं पिसावे को दिक्कत होत है, जल्दी की है। हाँ, घर वाले तोरे कहते रहे। हाँ, घर वाले मेरे कहते रहे, चल। ए, तब देबा साइकिल ये? भैया, देबे जरूर बेचब भैया। हमरे लगे ज्यादा ना है। तुसे दे ले वाले बात का करता है? साइकिल वाली बात करा। हाँ, तो कितने के देबा भैया साइकिल, बताओ? साइकिलिया भैया जो नहीं मिल जाए, जौन भैया दे दे जल्दी, हमें दारू तलब लाग। हम भैया 1 रुपया देब। नहीं भाई। 100 रुपये दे। नहीं भाई, 100 रुपया ना भैया। कम से कम 1000 रुपया से ऊपर है भैया, ऐसे ना नीचे ना, ना, हम जाते भैया बेचब। चलो ठीक है, 2000 ले ले। हम ले ले, 4000 ले ले। 4000? हाँ। अरे भैया, हाँ, तब तो ठीक बात है यार, 4000, ठीक है, 4000 में तो का कह रहे, बढ़ के ले लें, 4000 रुपया में भैया। अच्छा, ले, 2000 में। हमहू बेचत है, हमहू बेचत है। हाँ। 6000 ले। चलो, ठीक। भैया, हमार हो गया। यहाँ आवाज तो सी बतियाई के चीज हमें। का भैया? कहाँ? 3000। यहाँ आवा। हाँ भैया, बोला। अरे, ई बतावा, तहार साइकिलिया बेचवाई दे। हमको पैसो देबा? बाबू, 500 रुपया तोहका हम दे देत है, जानता, लेकिन 1500 में लौटा दिया भाई, दारू हमें पिए के बहुत ठीक है, दे देना, हम चली घरे। ठीक है। ठीक, हम 1500 दे दिए भैया। साइकिलिया कहे दूसरे लेके चला जाए हाँ, लेके चला जाए, लेके जाए आप भैया, यार, दूसरे लेके। हाँ, तो साइकिलिया के खरीदे से? साइकिलिया ये राजू खरीदे ने, बहुत महंगा में देते हैं, 6000 में देते हैं। अच्छा, जाए ना होए बजट जिन ले तू। हाँ, जाए दे। ई कहते जब कहो तू साइकिल खरीद, तब तू जा घरे, हम इनका लिए के आवत है। ठीक है, लिया के आवा साइकिल, हम तब दूसर देवाया हो। कैसे देबे हम? हमें तो खोलाऊ ना आवत। खोले ना आवत, चल हम चक्को खोले ही जाते सारे। तो 6000 दे जा। आज 2000 रुपये ले, 6000 कहाँ से ले रहा है? पागल तो ना ये है। हाँ, हाँ। का कहता है? नकली नोट दे गया सार। ई तो सरवा नकली नोट दीन बाटे। मार बिकाऊ दा। नकली नोट काहे दे? नकली नोट काहे दे? वो लेत रहा। हाँ। आन्हर रहा, कल बकलेंड रहा। बकलेंड ना दे। बताओ, एक मिनट, पैसे को कहाँ से लेके आया? सुधीर ने लेके आया है? सुधीर ने ले आया भैया। बैंक से लेके आता है? हमारे आँख में जौन है ना, एक दाँय गिर गया है ना, वही में घुस गया रहा माटी, तब से आँखिए से कम फरिया गया हुआ। ई कहते कुल मगज मारी छोड़ा, साइकिल तू पाई गए, हमसे कहत रहा, चला ओकरे बाद हम लोग देबे 150, इतना सस्ती में देवाए हैं। हमार बड़की रुपया ले लेता ना, छोटकिन खाए के लेता है। यार, एक गलत बोला तुम, देख लिया। ठीक है, इतना ही देख हमरे की ये 4000, 5000, अच्छा, 100 रुपये बचत है पिसाई कुटाई खातिर। हाँ। ठीक है, हम पैसो ते तार बिचवाए। अब साइकिल हम लेके जाए, घरे वाले बहुत बिगड़त रहे हैं, राजू जान रहा है। साइकिल कैसे दे दी? किस कैसे दे दे? पैसा हमें देंगे, कैसे दे दे हम तो? ई काव देहन है, जबरदस्ती ए, बिकाऊ दा, दूसरे को था पैसे बिका जिन थे, ठीक है? बिकत ना, ये अपने ईमान पे बाटी तब तो 100 रुपया मांगता है, बिकाऊ दा, तू बिकत है। चापा बोल दिया, ज्यादा बोलता है। तोरे साथ आदमी हम ढेर देखी नहीं, अपने औकात में रहा, इज्जत में। काट जा रहा तो। फाड़ दे। आइया। आइयो। तो का साइकिल तो आएगा। नकली पैसे देवाए कैसे कहे रे? हाँ? ते के होत है? कहे से? के होत है साइकिल के मालिक है? ते के है? के है? हाँ? के है रे? ते के है? देवाए के बाद, देवाए के बाद ढकेल बा? पैसे मार देवे कि नहीं? देवाए के बाद ढकेल बा? ते बिकाऊ दास है ना? दूसरे के नोटे बहुत बिकात है। देवे पैसे कि नहीं? हाँ? दूसरे के नोटे में ना आए, साइकिल बेचा 2000 रुपया पाए रहे। दे पैसा, पैसा दे।